सस्ता और अच्छा ड्रम, 50% डिस्काउंट। ये सारे लाठी लइके आवत हैं। तू बैठ के धोबे कि नाहीं बा? अरे हम का कही, बैठ के, तू जा, हम धोई। हम का के बैठबे? अबे कौन है रे, बंद कर दे, खोल ए मेहरारू। सुनत हा? अरे तनी धीरे न बोला करा, आइ कनवा में चिल्लातिया। का भवा? चला जा बाजार, आलू लइके आवा, ठीक बा? आलू? हाँ, सब्जी बनावे बिना। चला ठीक है, जाते ही। हेलो, का बात करता है यार? कहाँ ही? अच्छा चलो ठीक है, आवत ही हम। हाँ, देखे रहा, देखे रहा। अरे भगत भाई, भगत भाई, लाठी लेके आवा, आई क्या हो? अरे चोन्हर भाई, लाठी लेके आवा, आई क्या हो यार? अरे महंगो भाई, लाठी लेके आवा, आई क्या हो? ए ड्रम ले लो ड्रम, सस्ता और अच्छा ड्रम, 50% डिस्काउंट। ये सारे लाठी लइके आवत हैं। वाह भगा बा हो, एक काम करा, दू जने आगे से घेरा, दू जने पीछे से। रुक। का भैया? ई बता, ई ड्रम कैसे आए हमरे गाँव मा? मूड़े से लाए। अबे साले, मूड़े के बात नहीं करत ही। तो? के कहिस तोका हियाँ हमरे गाँव बेचे के? अरे भैया, हम ये बिजनेस करी थी तो मालिक हमरे कहन बेचे के। अबे साले, मालिक कहे यहाँ, तोका हमरे गाँव मिला है। एक काम कर, हियाँ से निकल जल्दी, भाग जल्दी। यार भैया, बेच ले तो का हो जाए? मतलब अबे ई टटाता है, एक काम करा हो, मार के ड्रम फोड़ा। ए भैया, हाँ। तू सब ड्रम न लेबे, जिन ले समझे, भौजी आवत यहाँ वो लेइहैं। कौन भौजी बे? अरे साले तो भगा है, भगा। कौनी में का यार? कहो, कौनी में का साला? एक काम करा, सब केहू अपने अपने घरे जाए के रखावा, ई ड्रम बेच न पावे का जान लगाम अपने। ठीक है। ठीक है, जा जल्दी जा, जा अपने अपने घरे। अरे भाई, ये सालन अपने गाँव ड्रम बेचे से हमका मना करत हैं। अब ई ड्रम ते नहीं गाँव बेचब, चाहे जौन उखाड़ लिहे हमार। सालन दौड़ा दिन हाफे लागे। हे ड्रम वाले, सुना। का बा भौजी? कितने दे है ई ड्रमवा? बेचत तो 1200 के रहे, लेकिन 50% अभी डिस्काउंट चलता है, तो ये तो 600 के मिल जाए। 600 रुपया का? हाँ। अरे, सही है। हेमन का खासियत बा जौन 600 रुपया के देत बाटे, इतना ज्यादा ठोसो तो ना बाटे। अरे, एकदम मजबूत है, और कितना ठोस चाहिए का? अबे पहुड़े के है का तो का? अब छोटो बा, तनिक इतना बड़ा होत तो सही रहत। अरे, इतना छोट उबे करत ही। 600 रुपया और कम करा तनी के तो फिर ले ली, जरूरत बा हमका एकर। कितना देबू बतावा? 450। ना, इधर है तो फिर। अरे जरूरत बा एकर बहुत हमका। अच्छा 500 के दे द्या। लावा दे, अच्छा 500। ठीक बा, मगर जाया जिनी रे, हम पैसा लेके आवत ही। अच्छा ये बताओ, घरे में केहू है ना? नाई, घर में केहू ना बा, काहे का? अरे अकेला आऊ है। ऐसे में पूछत बाटे जैसे हम घर लुटवाइए रहा। अरे लुटवाइए ना यही। का फिर? असल हमका पाँच छह जने मारे बरे खेदत रहे ना, तो हम सोचत रहे कि मान ले मनसेधू है तो भाई हमका दिक्कत होइ गई। नाई, केहू बा ना घर में, हम पैसा लेके आवत हैं। हाँ। हाँ ना, ले भैया 500 रुपया। एक काम करबे? का? ए अवस्था में हम ड्रमो लेके ना जाए पाउब, तनिक हमरे दुआरे पहुँचाए दे। ना भौजी, हम पहुँचाए ना पाउब, बताए देत ही। अरे पैसा दीन ही खरीदे ही तो पहुँचाए में कौन दिक्कत बा तोका? नाहीं, एका पहले ले जा, समझू ना। अरे सामान बेचे बाटे, तनी हेल्प कर देबो, घट ना जाए, तहार जांगर इतना शरीर मोट टाट बा। हमसे मोट तू बाटू। का मतलब, हमें उठा के लेके जाइए? चलो, केउ बा नाहीं ना? नाही, केउ बा नाही। चल। का बहुत चौंकत बाटे आ? ए, हम कहते एके का जरूरत रही ही? तोरे बिना तो ली नहीं। हमरे बिना? हे भगवान, हम कवन गलती करे रहे? का भुनभुनात बाटे? तनी तेज से बोला। तेज से का बोली? हम कहते एके कौनो जरूरत है ना, समझती है कि ना? कैसे ना जरूरत रहे? कब से एका सोचत रहे ले लेके, आज आई के रही, इतना ले लीन हम। मतलब कब से प्लान बनावत रही, हमका लागत है। हमरे ई ना समझ में आवत बा, तू का हमन मुँह ना कह के भनभनाए लागत बाट्या? अरे भनभनाए लागत है, हम कहत ही, अच्छा ही बतावा, एका केतने का लिही हू? तोसे ऐसी ना मतलब केतने के लीन, हमार काम होस मतलब बा बस। हमार से एकदम सही बा, हमार से घरे में रहबे न करब। का चौंकत बाटे, तोरे झटका मशीन लग गा बा का? झटका मशीन ना लाग गई बाटे, वैसे ऐसे बकतहिए करत बाटू तू। तोका का पता घर में कौन चीज के जरूरत बा, कौन चीज के ना जरूरत बाटे? हाँ, सब तुहन के पता ही रहा था, यही ड्रमा के तो जरूरत है यही बाटे, जैसे तू बताओ बैठी है। अच्छा, ज्यादा बहस ना करा, एकर ले ले साफ करा हिल के हेमन। हिल के साफ करे का दिया? बोरिया में गेहूं भर के रखी थे, घुन लग जात है। गेहूं में घुन लागत रहा, अब लागत है हमरे शरीर में घुन लागे। हाँ, हम कहा थे कि साफ अब न करब, एका हटा ले जाए, फेंक आई। हम कहा थे हेमन देखत कितना केमिकल लाग बा, एका साफ करबे तबे तो हेमन भर के रखब हम। अरे तो केमिकल हम कहा था, ये केमिकल का हम ना साफ कर पाउब, एका फेंक के आउब बस हम। तोका हम अभी थूक फेंक देब, यो जाने ज्यादा दिमाग खराब हमार करबे तो। हाँ, फेंकिन दे, फेंकिन दे हमका, इस तरह हमका जो ना है तो घर में रहे से अच्छा हम बाहर रह लेब, चल जाए, समझू कि ना? तोका आज काम हमरे समझ में ना आवत बाटे कुछ। तोका का पता, न्यूज शो तो तू देखतू ना है। साल भरे के सामग्री के रहत है, पूरा व्यवस्था करे के रहत है हमका, साल भरे के राशन रहत है, ओकर जोगाई कैसे जोगाई हम? पता नहीं राशन जोगवत है कि हम हियाँ घरे से जौन आटे कल्याण करत है। अच्छा लाओ दे हमका जौन लावे बाटे सामानवा और एमे हिल के का साफ करा। हाँ, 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 जा हम साफ कर लेते, जा, जा। फेंकिया जिन, बता देत ही। हाँ, हाँ, ठीक है, ना फेंकब, जा। कहाँ है? कहाँ ले चले आए? कहाँ दिमाग खराब है, ये हमरे ना समझ में आवत बा कुछ। अरे हमार दिमाग ना खराब बा, हम सोचे तनी दूसरी जगह रख ली साफ करे बिना। नहीं, दूसरी जगह ना ले जाए, वहीं साफ करा बस तू चुप मार के। अच्छा फंसाए दे बा आज मेहरारू है बा। चलो ठीक है, साफ कर लेते। मुड़ो में जुआ पड़ गया बा का? अरे मुड़ो में जुआ ना पड़ गया, हमरे पूरे शरीर ये फटा लोटा था जान ले। ले ले का साफ करा। हाँ, साफ कर दे जा। एक दिन सोच हम देखत में कतौ से भी देख सकित है। हाँ, ठीक है। एका हम तो ना साफ करब, पता चला ये हमा हिले कहती लाई बंद कई दी सोई यही में। एका जाई कौनो लेबर ढूंढ लाई, वही से साफ कराए दी, सबसे बढ़िया रहे। भगत भाई। अरे यार, काहे चौंकत है यार तू? हम कही कौनो आए गए। अरे यार, तू तो डरात है ऐसे यार, एक ही काम है करबे। पगला ना का बे? का भा? देखा तो हम अपन घर रखावत है कि कौनो ड्रम वाले ना आए जाए बेचे, ना तो हमार मेहरारू खरीद ले, वो हमसे कब्बे से मंगावत है, ड्रम लाए दे, ड्रम लाए दे, लेकिन हम लावत ना आए। अच्छा, लेकिन भाई डबल दिहाड़ी दे। डबल दिहाड़ी? हाँ। डबल दिहाड़ी कहा था, चला फिर कहीं दे। चला। यार भगत भाई, ये ड्रम साफ करे क्या है? अबे साले, ते पागल हो गला का? का भा? ई बिना त हम घरे बैठे रहे, कौनो ड्रम बेचे वाले ना आ पावे, ना हमार मेहरारू खरीद लेत। आ तू हमका ला बाटे ड्रम साफ करावे बिना? एका तू 1 लाख देबे तबो हम न साफ करब। अरे यार भाई, काहे नाराज होता यार, साफ कैला डबल दिहाड़ी भाई। ई ड्रम ना, ई मौत का ड्रम है। हम साफ अब न करब, दूसरे से करवा ले। अरे यार, सुन बे यार भाई मेरे। कौनो साफ ही न करी है, का बताई? का लखत बाटे, ओका साफ करा। अरे करत है, हम करत है साफ। जो भी आज दे, आप पता नहीं कहाँ से कर रहा है बाटी। अरे दादा रे दादा। कावा, कावा, तू चली आवत यह? हिल के साफ करा और का चली आवत ही? अरे मान ला हिल के ना साफ करी त का ई साफ ही ना होए, हम साफ कइ देत ही पानी से ना। जब हम कहते हिल के को अंदर अंदर जो लाग बा के करोई के एकदम साफ करा। हाय, हमका लागत जीव के बउआला या साला। एक काम करा, तू जा, हम साफ कइ लेत ही। ना आई हमरे सामने हिला। जा फिर पनिया लावा। हाँ, हम पनिया ला दिया, मगर पहले हिला का करो, हम जाते पानी लेके आई थे। ठीक है, जा तू। हिलबे कि हमका लखबे? गति है। हे प्रभु, तुहिन बचाया अब हमका। पानी लेके आवा जल्दी। हना लिया। हाँ, ठीक है, हम धो देत है, तू जा। ई कैसे धोत बाटे, हाँ? अरे और कैसे धोई, बता, बैठी ऐसे धो, समझत या कि ना, हमरे डर लागत है। तू बैठ के धोबे कि ना है बा? अरे हम कहत है, काहे बैठ के, तू जा, हम धोई। हम का के बैठ बे? अरे हम कहत है, हाँ, इतना मूड निकाल रहा, तू जा अब। ऐसे धोआ तुम बाटे। तू जा, कहत है, हम धोई लेब तो। जो भी आए थे, आई पनिया डाली, मुलच उलच धोए दे। गए तो धोए दे। ठीक है, अबे तो। अबे कौन है रे, बंद कर दे, खोल ए मेहरारू। अरे खोल डब्बुआ। ओए, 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 अरे कहाँ गऊ महारानी, खोल दे, कहाँ तक समझ में नहीं आवत। का बे? साले, तै आई थी ढक्कन काहे बंद कर दे? हाँ? काहे बंद करे रे? अरे हम सोचे बे अगर तोहार मेहररुआ तोहका बंद कइ दे, देखी निकर पावत है कि नहीं। साले तू आ गया नमूना जौना सही करती या देखावती है। अरे भैया, छोड़ दे, अबे साले नहीं तो हम ये निकल पाई, हाँ? निकल पाई थे हमसे, हाँ? बता। अरे भैया मारा ना। काहे ओका मारे लागे, आय? अरे हम जाने, आइ के तू बंद कइ दिहु। ई साला आइ के बंद कइ दिहिस, हमका ढक्कनवा बंद कइ दिहा। हाँ, तो कौन दिक्कतिया बा, ढक्कनवा बंद कइ दे रहा तनी के? मूड़ बनावे चली आए बाटी, ये साले लेके आपे घर ना रखा पावत रहू तू। हम सुने तोरे खिया ड्रम खरीदा है, उहे देखे चला आए। अब का बताई, मूड हमार होता है खराब, यही डर रहन हमका, यही डर रहन, हम जाने तू बंद करे है। हम के थक बंद करब, हम पागल है का जोने का बंद कर देब? पागल तो ई साला है, भाग साले गंधाइला। अरे एक काम करा, तू आपन एक अउ करा, हम भाई धोए वोए ना पाओ, समझते आगे ना है। बताओ, बंद कर दे, हमार चुनी सोटा होई कि हम तो कहे गए अब। अरे तो शुक्र मनावा, ए पा साला बैठा ना आई पगला, ना खुलबो न करत। ऐसे लागत बा जैसे कोनो कांड होई गे रहा है। अरे कांड नहीं, मूड खराब होई गया है, यह डर रहा है कहीं तू हमका ना बंद कर दे, ही बिना हम धोवे नहीं जात रहे। लगभग साफ होई गया, लइ जा पे गेहूं गाहूं धरा। एक काम करा, एक लइ चला पानी अड़ाई के घामे रख दे, सुखाई जाए, तो गेहूं भरा जाए एमा। ये गेहूं नहीं सब भरा जाए, बताओ चलिए। हाँ, हम कतौ न जाबे, ये ड्रम के तो बात जिन करू, बताई देता ही तो का हम। मूड खराब कइके रख दे बाटू तू हमार। तो का हम उठाए के लेके जाब का उतनी दूर? चाहे उठाए पावा, चाहे ना, एक हम तो कहते ले जी गढ़ई में फेंकी आई सारे का। हाँ, एक हम 500 रुपया खरीदे, तो का गढ़ई में फेंके बिना ना? 500 रुपया खरीदे, आ, ओका साले के हम रपटे रहे। अगर दिखाई गया होत ना, तो आज हमसे मार के उनका लाटा कइ देत। और हम चला गए, कहती आलू लावे, कहती तू जौना ड्रम ले लिहू। अच्छा, तबे उ कहते रहे, घरे में तोरे मनसेधु ना बाटेन का, हमके काहे का, कैसे ऐसन का बताइस ना, तू सब खदेरे, तू सब पागल बाटे, ऐसन बेचारे का कमाई बंद करा देबे तू। अरे कमाई बंद करावे के का, यही सीजन में बेचे के है, 2 महीना 4 महीना बाद उ कल बेच लेइहैं, बताए बैठिया। हाँ, तो ये सीजन में गेहूं कटे मनई रखे भी ना, ना करे हैं। लइ जा, लइ जा, रखा, हमरे बस के ना, ना। हाँ, हम एमा छुअब ना, एका साले का एक मार दी, लात चला जाए होमुर।